मैं दामाद हूँ इस घर का। इतनी बड़ी जलालत हमको कतई बर्दाश्त नहीं है, इतना बताए दे रहा हूँ तुमको। बताओ, स्वागत में सबको गुलाब की माला पहराई गई, हमको गेंदा की माला पहरा दिए हैं तुम्हारे घर वाले, ठीक है? ये सब तुम्हारे बाप भाई का किया है, हम इसको बर्दाश्त नहीं करूंगा, इतना बताए दे रहा हूँ। विदाई मा भी दुई तरीके का व्यवहार, हाँ? सबको 251 रुपया विदाई, हमको खाली 51 रुपया विदाई, हाँ? बिस्तरा ले जाए के हुआँ लैट्रिन के सामने बिछा दिया गया। सारी रात बैठ के हम खाली यही गिनते रह गए कि कौन कौन लैट्रिन जा रहा है, कितनी देर उसमें बैठ रहा है। ये कोई तरीका है? मच्छर काट काट के पूरा मुँह लाल कर दिया है हमारा। अब इनके मरे दिन हम इनके दरवाजे पर नहीं आऊंगा, इतना बताए दे रहा हूँ। गजब के बौरापन वाली बात करत ह पांड़े। जैसे पहिले जीजा रहे तब दूसर कदर रहा, दूसर खातिर भाव करत रहा मनई। अब तू फुफ्फा होइ गया तो फुफ्फा के हिसाब से कदर व्यवहार कइ जात है। सारे क बियाह रहा, वहन तू गार्जियन होइ के आयो है। अब नवधुआ लड़कन के नियत व्यवहार न कीन करो। कै रुआ चली 251 रुपया तोहरे? बात बतुआत ह बिना मतलब। ई नाई कि चल के मोहारे शरीफ मनई अस बैठे, चार जने आवत जात है, नाटक के है हियाँ अलग टेबल आए के। तू इज्जत से अपन चंडीला उठा के ऐसे निकल लियो, बस इतना ही कहा भाई। हम हियाँ गार्जियन फार्जियन कुछ नहीं बनने आया हूँ। बताओ, काल पूरा दिन भंडारा में बैठ के हम कुकुर रखाए ना, यही खरती हमार, हाँ? अरे तो कौन बहुत बड़ी आफत आई का है? आखिर कुछ तो करबे करबो सत्यार बैठ के। मैं हियाँ भंडारा रहा, अगर कुछ नुकसान होइ जात, बेइज्जती हुए लागत इनके, तो तोहरा तो इज्जतिया के नुकसान हुअत कि ना हुअत? समझे कहिया ना पिटको आप लागे वाला है का बताई देत है। तू खाली एक बात बताओ, तुम हमारी मेहरारू हो कि इनका सबका? हाँ? तुम्हें हमरे इज्जत से मतलब होए चाही कि दुनिया के इज्जत से मतलब होए चाही? जीजा, हियाँ सिवनवा म का तू खड़ा बतुआत हौ, हद भर नहीं कर। चलो हुआँ मोहरवा पर यहाँ सब पटीदरवा कचौड़िया ढोए लइके चला जात बाटे, बेइज्जती हो जाई जीजा। चलो मोहरे बैठो हुआँ प्रेम से कुछ चाय नाश्ता कर लो, तेकर रखवारी करो जीजा। ए बवंडरी, तोहार कचौड़िया ढोए के लइके जाए, चाहे तुही उठा के लइके चला जाए, हमार कौनो ठेकेदारी नाहीं है, ठीक है? यहाँ बला के बेइज्जती किया हुआ घर भर, बराती में लइके गए हुआँ, रात भर हमें मच्छर नोच डारी, ओकरे बाद डिग्गी में बैठा के लइके आए हो हमें घर तक। तू कौन इज्जत तू हमार किया हो, जौन तोहरे इज्जत का हम रखवारी करी? चला जाओ, नहीं मार गुम्मा अब कपार फाट जाई तोहार, बहुत ज्यादा तकलीफ महान हमका बताई गई है। भैया, तू यनहू गुलबवा के मालवा पहिराए दिया होते, अब यनहू सब गेंदा के माला पहिराए दिहिन। विदाई में सबका 251 मिला, यनहू खाली 51 रुपया दिहव देवायो सब हुआँ जाए के। आखिर यनहू जब जानत हव सब घरा घरा, तब काहे यही मेर यनहू दाँव दे दिन करत हव बोले के बिना मतलब के। इतना देर से हमार दिमाग खराब किहे हैं ये। जीजा, तुहूँ हद भर नहीं कर, बताओ तनिका भरी बाती खाती एतना तू रिसियाए जात हौ। गुलबवा के मलवा खाली छइया सात ठो लाए रहे, तब अमहन जे आगे परा तेका पहिराए दिहिन। अब तू नाई अगवा मिले होई, तब अमहन उनके कवन गलती दे दीन जाए। अब 251 रुपया वाली बात करबे न करो जीजा, सबका 51 देहे रहे, उ तो हम बप्पा के रंग से रुपया लइके सबके विदाई 251 कराहन रहा। ये तू तो घर का मनई हुआ जीजा, हमार परिवार हुआ। अब परिवार यह हमें रिसियाए लगी है, तब कैसे काम चली जीजा? हमार परिवार मन जोड़े तोरे सब, हम रिश्तेदार हूँ इस घर का, दामाद हूँ, ठीक है? वह हिसाब से व्यवहार कर पाओ तो करो, नहीं हमें बलबे न करो तुम्हारे पर यहाँ बेइज्जती करे खातिर। चार आदमी तब से हमें कुटियावत है बराती मा के, मोहारे पान चल के तोहार हम कचौड़ी रखाई, कुछ न रखाई, कचौड़ी पकौड़ी, हमार तू सामान बहिरे करो, हम जाइत अपने घरे यही लगा रे। नाहीं, नाहीं पांड़े जी, यह मेर काम न करो, भागे बिड़रे वाला, बड़ी बेइज्जती हमार होइ जाई। या सहे हुआँ बरतिया मा जौन लैट्रिनिया टंकिया रही, उ 500 लीटर के रही। यही नाते हम जानबूझ के तोहार बिस्तरवा लैट्रिनिया के समनवा करवा देहन हा कि मने जैसे तू रहबो, तब घर का मनई हो, देख रेख कीन करबो, पानी वानी ज्यादा न इस्तेमाल होई। पनिया वराई जाए, भिनहवा बड़ी सांसत होइ जात है कुल, समझत या नाहीं हो। अब उ चलो मोहारे बैठो हुआँ, हलवाई कुल मसाला वसाला चोराए ले जाई, कुल जब तक तू ना बतइबो तब तक कमवै ढंग से क्यों ना करी है, समझो नाहीं समझो? चलो मोहारे बैठो, वहीं भागे बिड़रे वाला कौनो काम नाहीं है। नाहीं, नाहीं, हम यक्का खत्ती नाहीं बनान कि तोहार हियाँ आए के हम मजूरी करी, ठीक है? हम यही लागे घरे जाऊंगा और कुछ नहीं जानता हूँ। मन फाला इज्जत से अपन टंडीला उठा ले जो हमरे साथे रहे खोए, नाहीं आज ही हम छोड़ छाड़ के चला जाब घरे। अब जीजा अति न करो भाई, अति किहे पर तब पिटकोप लाग जाई हमरे। ठीक है, चलो सराफत से मोहारे बैठो भल मनई घट, अब ई कुल बात छोट छोट नाहीं कीन जात।